आवत जा भैया, 15 रुपये किलो वाली आलू 20 रुपये में, आवत जा, आवत जा। अबे, हाँ। हम का बोलत हई? 15 वाली आलू 20 रुपये में लग गया। 15 रुपये किलो आलू 20 रुपये में बेचबे, केहू अउबा नाहीं करे। हाँ यार, वह तो थोड़ा गलती हो गई। आवत जा भैया, 20 वाली आलू 15 रुपये में, आवत जा, आवत जा। पगले यार, का बार बार उहे लटे यार। 15 रुपये किलो आलू बा तो 20 रुपये में बेचता। उतर यार, उतर। एक तो इतना वजन आलू वही में इनका बैठा ली नहीं, वही में बे बगैती बतावत है। कबे ई बताओ, हाँ। 20 वाली आलू 15 रुपये में ना देबे? 15 रुपये का आलू 20 वाली देबे। हाँ, उहा है, मतलब, कहि दिन तो का भवा? चला फिर। चला हो। हाँ। इतना एक तो वजन ही है, वही तोहका बैठा ली नहीं। लावा बैठावा, गोड़ पिरात है ना, बतावा तो। हमारे साथे आया तो ऐसे कर दिया। और का, चला लिया, चला। अरे बाबू, का हमइन अकेल के भेजे यहाँ बेचे बिना का, जौन हुआ तोहका बैठे बिना भेजे यहाँ? और का, हमका बैठे बिना भेजे ना। चला, चलता ही। चला। इतना वजन, हाँ। आवत जा भैया, 20 वाली आलू 15 रुपये में, आवत जा, आवत जा। आवत जा, 10 रुपये में आलू। का बोलत है यहाँ? का बोलत है? आलू बेचत है, का बोलत है? 15 रुपये वाली आलू भी 10 रुपये में कह दिया। 10 वाली आलू 5 रुपये में बिचाती है, तो का पता? अरे यार, तोहका बैठाए बैठाए थक गए। एक तो चिल्लात चिल्लात वही में तोहका बैठाए बैठाए थक गए। आलू ले ले, आलू ले ले, इतनी देर चिल्लात है, तू देख को ना बोल ना पाया। दो तीन बार बोले तो अब कितना बोले? एक तो खाना ना खाए रहे, आज भूख लाग गया इतनी जोर। हम बहुत खाना ना खाए के आ रहे। का करी, तू ना खाया, तू तो बैठा, हम तो चिल्लात ही। तो हम बहुत चिल्लात रहे, बताओ तो, भूख बहुत तेज लाग गया, का करी अब? चला ठीक है, एक काम करी यार, एक यहीं बैठाई के आराम से जाई, हम कुछ खाए पी चला आई, ओकरे बाद एका झूठ बोल दे कि करे कतौ पेशाब उसाब करे। एक काम करा यार। हाँ। तै तू उतरा तो। केथा बिना? अरे उतरा, बतावत ही। ले उतर गए। केथा बिना कर दिया, उतरा कि नहीं? साइकिल पकड़ा। लावा था, का बा? कुछ ना, आवत ही हम। कहाँ जाता? अरे यार, कुछ काम से जात ही, बता, बता, पेशाब करे जात ही। जा कहि के आवा, ये खड़ा है, जल्दी आया। हाँ, जात ही। चली, ओसे झूठ बोल के त आराम से बिस्कुट उस्कुट लेके चला है दुकानी पर से। चली, केहू देखात उखात त ना है? नाही देखात त ना है। एक काम करी, यहीं बैठ जाई आराम से, बिस्कुट खोल ली, खाए ओली तो एको निकाल ली। दुन्नो खाओ तो वही पेटवा भरे सारे का। एक लेकिन यार सही देखा जाए तो ओकर हिस्सा रहन, जाए दे ओकर हिस्सा रहे, फीसा हुआ भाई। सरऊ बैठे रहन, का कमवे करते रहन, पूरा तो हम करे का जौन कुछ करे के रहन। एक काम करी, खाई आराम से, तई खोल ली तो बिस्कुट खोल ली तो बढ़िया खाए में मजा आवे। जल्दी जल्दी खा ले। वहाँ को आ गो, मजा ना आए। इहो खोल ली का? नाही, पहले एकर रख दी। हाँ, बहुत मजा आओ क्या रखूं। लेकिन यार, आए न जाए कौनो, खाए रहा क्यों ना। मुँह में बड़ा कम आ गया। ओकर भाऊ आँख आ गई। अरे यार, इतनी देर होइ गया, अबे आए ना, हमको जनाता है। उसको चोरा के ना खाए ला, चली देखी बताई पहले ओका। चली देखी बताई पहले। चली, एक खीत खतम होइ गयो, अब दूसरा वाला खोल खाई। कौनो आवे आए न जाए, नहीं तो। का हो? हमसे झूठ बोल के तू बिस्कुट खाता। वाह, देखा आइन के, बैठ पहले बैठ। बतावा। ई बता, तोहका के कहे से हियाँ आवे के? ये कहे कि हमसे झूठ बोल के बिस्कुट खाए लागा, हमका बताउबो ना आवे। सब खाए डाला, ये क्यों बचा है ना? का झूठ बोलता है बे, का झूठ बोले? बता, बतावे, खोलता है यही बिस्कुट। खोलते आवा, और फेंका है, पर ने बतावा था। एक बिस्कुट खा फेंके यार, दूसरा बिस्कुट वहाँ दिखाता है, खेसरिया के बिस्कुट का है, दूसरा एक की खा ले यार। का यार पगला यार, का मतलब हियाँ केहू भी कुछ भी खाए के बहाए तो हमारे नाम आ जाए। हियाँ मतलब पन्नी चीर के बहाई जाए तो का हमइन खाए है का? मान ला और केहू पहले से खाए हुए तो? हाँ, बतावा ता, इहाँ के काहे खेतवा में के बैठे आवता, जौन खाए बिस्कुट चीर के, दू ठे ले आवा, वो खाए ले आवा, एक की बचाए आवे। फिर यार तू वह उल्टा सीधा बात करे, तनी देर समझावत ही समझ में तोरे नहीं आवत है। मतलब ये चीज बहावा है, बार बार हमइन कह द्या, एक बिस्कुट बचा है, खाए के मन हो खाए ले, झूठ जिन बोला करा, बतावत है। और का खात चाहिए, तनी देर ये काम करे, बतावत है, थक गए कि ना? हम खात चाहिए, बस को लावा द्या। ले पकड़ा, हना ले यार, तू बहुत झूठ बोलते है। लावा द्या। ले। लावा द्या, लावा द्या, खा ली यार बिस्कुटवा। एक ही खाए डाए ना अपन, एक ही। हमका कहा था, एक बिस्कुट खाया, ज्यादा दिन खा। अबे एक बिस्कुट खा ले यार, अबे ना आओ तो पता ना कितना बिस्कुट खाए डाए तो हम तो ऐसे लगते रह जाए फिर। हाँ, बतावत हूँ, ई का एक बिस्कुट लेके आए रहे, वो जान ला, पैसा वैसा रहन ना, कैसो एक बिस्कुट लेके आए, वो बतावत, दई दिन खाए ले, ओकरे बाद एक की लेके ना आए, दो ठो लेके आए, बता कि खाए लेबा कि बचाए लेबा, बतावत। चुप रहा यार, ये झूठ बोला तो मुंह खराब होत, बतावत हूँ। हम कबो झूठ बोलबे ना, बस का मूड खराब होते ना तो। अच्छा यार, चला, तू बहुत बहस कइ ले, वह हाल भाई मन कहा तो तीन हाथ तोका जमा दी भाई, सही हो गया। इतना जमाए देवे बतावत है, यहाँ देखा इतना मच्छर काटता है वही में। मच्छर काटता है तो का करी, वहाँ खेतारियन तोके कैसा आवे क्या? खेतारियन तोका के कहता आवे का? का करी, अब हियाँ हुआँ भाई लुकवा के खाए तो देख ना लेता, और को तो हुआँ खाए तो। चाहे जहाँ लुकवा के खाता हम देखे ली, आवा चली। अब हियाँ आए, हियाँ केउ देखबे ना करे, यही के मारा आए, तब मुँह बनाए पहुँच गया, पता नहीं कहाँ से। हम देखे रहे स्कूल जहाँ देखे, जहाँ मनई रात में देखत रहे। कभी अच्छा ही बताओ ते। हाँ। तोका हुआँ खड़ा कराए के आए रहे, यहाँ का करे आइगे? हम कहे चली देखी का करत है, हमका पता हो बिस्कुट चुराए खात होए का तो। हाँ, तू सपना देखत रहा बिस्कुट खाता। चला, मच्छर आवा काटता चले। है, वही में दिमाग खराब करता है। अच्छा, चला। चला, आवा। हुआ फालतू में। चला, चला, आवा। पता आवा, नहीं चला। कहाँ खेतारी सेतारी में पहुँच गए, नेउरे। चला। तो लुइये यार, क्यों निकाल लेत का और? छोड़ के चली गई हूँ, बतावत क्या लुइये निकाल लेत केउ का? निकाल लेबे करी। जब गए रहे, क्यों निकाल, मैं ना, अब चला। अच्छा, अब चला, चला, बोला जिन ढेर। चला जल्दी से, हाँ, लुइये क्यों निकाल ले? चला, लुइये निकाल ले, निकाल लेबे करिया यहाँ। ए, बैठ जा गदहा, ऐस काहे बैठत ना है? बैठब ना, लुआत बतावत है। नहीं, बैठ जा, का करे, खाए ओले है आप तो बढ़िया ताकत आएंगे है। आऊ का, चला आप। चला। चला। पीछे पीछे आवा ना, ये खास मारा। आगे पीछे में का बा? चला। चला, आलू ले ले 10 रुपया में। ये उल्टा सीधा बोल्या। का उल्टा सीधा बोलत है? ई बताओ, 10 रुपये में आलू कहाँ मिलत क्या है? कुल मिलत जा, तो इन 20 रुपये में बेचता है। हमरे साथे आ कि हुआँ दूसरे के साथे आ, ऐसे उल्टा सीधा चिल्लाता है। चला। अब, अरे यार, वह एक जने दिखात तो है। अरे यार, एक जने आवत तो है। आवा जा, फिर देख ले। देखा कि ना आवा, बेचे के बा। हाँ, वह बेचे इनका। का भैया, का बोरी में रहे है? भैया, का देखत है, इतनी देर का देखा? का वाले है, गठिया है? का गठिया या तोहार मेहरारू लीने? ऐसी बात करता चाहता तू, मतलब वह। अरे तो का बेचता हो, का बताऊ भैया? अरे तो देखबे का बेचत ही, खोल के दिखाओ तब तो देखबे। लावा यार, खोल के दिखाई। रुक जा, इतनी देर चिल्लात ही आलू ले ले, आलू ले ले, का सुने हा? यार, हम सुनत हो तो ऐसे पूछित का ले है, हम तो कहे मछरी उछरी बेचता। तो ई बतावा भैया, तू बिना सुने हुआँ से आ गया है? अरे, अब गठरी देखत है, हम चलाए कहे का बेचता है। मतलब गठरी देख के आई, ये आवाज नहीं सुना ना? का ले है? आलू ले है ये माँ। आलू? हाँ, आलू। नई या पुरान? फिर वह बात करता है वो मन, अबहीं कहाँ नई आलू मिले, अबहीं कौन तो आलू खुदा? कै साल के आई? का भैया, तू पागल है, वो वाला है का? मतलब कै साल के आ, कै महीना के अटे, वो काम जोड़े थोड़को बैठ। अगली साल, अगली ना, जब आलू खुदात रही, जमा करे रहे, अब निकाल। देखा, हमार कौनो सामान लिया ना, हाँ। डिस्पायर डेट लिखी रहा था। ई डिस्पायर का हुआ? हाँ? डिस्पायर का? ज्यादा पुरान हो जात है, 2-4 साल का, तो खराब हो जात है। अरे भैया, डिस्पायर ना, ओका का बोलत हिन बे, बताओ तो। का बोलत हिन? एक्सपायर बोलत हिन। अच्छा, हाँ। एक्सपायर बोल, हम कहे डिस्पायर। फिर वह बात करता। तो कब ये कैसे देत है यार? ये कैसे देत है, कैसे लेबे? मतलब, गोहूँ चाउर पे देत हा, पैसा वैसा पे देत हा? नाही, दो चार नहीं, पैसा ना देते, फ्री में देते, ले जा। प्लास्टिक, प्लास्टिक, प्लास्टिक दे दे। नाही तो फ्री में ले जा। चुप रहा। अरे यार, ढेर जने आवत कबाड़ वाले ना, हाँ। कहते लोहा प्लास्टिक हो, वही पे ले लिया। का भैया, तू पागल हो गल एकदम? हाँ, का दे, गोहूँ चाउर होई, ओही पे ले लिया। मतलब ए पा आलू ना दी, पैसा पा आलू दी। तो कबाड़ी लागत है, ये बता दे बस। अरे यार, उहूँ तो पैसा मिलत है यार। ए, पैसा मिलत तो का करी, अब हम कबाड़ बटोरी? तो पूछत तो है, कैसे देहा? ए बे, एक काम कर, एक ही बोरिया ले ले, इनका का नाम है, चलिए अपने दिन कबाड़ बटोरी। ऐसी बात करता है भैया तो तू। कैसे देबे? ए, कैसे दे? पैसा देबे और कैसे दे? तो कैसे, पैसवा का भाव देबे? पैसवा बतउबे, कै रुपया धरा देबे? धरा ओरा ना, देखा, 1 किलो बता दी कौन रेट लागे। सब 35 रुपये में बेचत है, तोका 40 लाग जाए। हाँ, और ना, एक मिनट, एक मिनट। सब 30 में बेचत है, तोका 25 लाग जाए। 15 में पड़े? 15 में पड़े, एक काम कर, तू लेबे बना निकल ला। झूठ उल्टा सीधा बोले परा है, पता नहीं क्या। चला यार, तो 10 रुपये में दे देते, पना होना सब थोड़ा। 15 और 20 रुपये किलो आलू ये बतावा, एक्सपायर हो गया है, तो का करबे बतावा, एक्सपायर आलू हो गया है। 3 साल का आलू लेके आए हैं, ये देखा तो घुल गया है यार। 3 साल जैसे आम पका हो, देखा तो हुआ। वैसे आलू ये पकी है। चुप रहा। जाने भैया, 3 साल का ना भाई, 50 साल का आलू है, जा तू मत बोला, जा। चला भैया, ना पटे का करी यार? अब पटे वैसे बातें करता, तू को लेन के ना बात का करी? तो 15 में तो कहा ही दे दिया, तो 10 में देता है। एक काम करा, तोका सही बताए, 12 रुपये में लाग गए, ले फिर बतावा। लेबे? अरे 10 में लगावा यार, 12 में का? अच्छा, कितना लेबे पहले बता। एक धरा लेब। चला, तो इकट्ठा लेब ना। हाँ यार, खोला है का? रोक ज्यादा खोला खोला कर तो साइकिल खड़ी कर दिया। एक धरा दे दिया। धरा तो ना ली नहीं, देखा भाई, आलू ली नहीं हम, धरा ओरा ना ली नहीं। तो 5 किलो क धरा कहा थी ना? अच्छा, हम कहे कहा था कि धरा दइ दे, उहे हम कहे धरा का दइ दे। खोला यार, चले ना तो अब भाई चला जाइए ना, बेचाबो नहीं करे। खोला देबे कि तो हम इकट्ठा ले लेते ही ना यार, एक धरा। एक धरा इकट्ठा ले लेता, अब का तोका लागत है 5 किलो लुइया है का ई? अरे तो और क्यों मिल जाए, ले लेंगे। हाँ, और क्या, जब तुहीं सब ले लेबा पूरी बोरी में तो के ले ले, और बतावा कहाँ। चला, तो का है, मैं अंजाद के ले लाई, बताई कितना है? 30 किलो आलू है, अपन समझ के ले ले। 30 ना, दू धरा से ज्यादा ना होए, अधिया ले से 5-5 किलो। ऐसे बोला था, हम तो कहे लगता है, हमार लिखा है, हम कहे का हुआ, हम कैसे लिख गवा? अरे तो ऐसे आधा आधा देख ले, आधा 5 किलो हो गया, आधा 5 किलो। हाँ, जैसे बतावा था, 15 किलो आलू आ कम से कम, बतावा था। 15 ना आए, 30 कहा था, 15 आ, तू बताओ तो हाँ। अरे, 30 रुपये किलो। 10 किलो के मान के पूरा दे दिया गठरिये। 10 किलो? कहो, हम तो चूतियन का लागत है का, देखा इनका कैसे बतावत है। ई 10 किलो आ, 50 किलो कम ना है, आलू बतावत है, 10 किलो आ। 50 किलो के बोरी देखे, हाँ? देखे। मतलब यहाँ गाँव आए हा चूतिया बनवाए उल्लू। तो यार, इतना ज्यादा ना बताए दे, आदमी के विश्वास ना करे। 50 किलो के बोरी जौन खाद आवत है, वो होत 50 किलो हुआ। चला, ले ले, एक काम कर, 13 किलो मान के ले ले, ना तो है ना हमारे सीधे। चला ठीक है, 12 किलो मान के चला। चला। यार भैया, ई अरे यार, ना हम तौले ही ना, जा, तू जा तौले। यार, तू 1 घंटा करे था। एक काम कर भैया, तू पूरी साइकिल ये ले ले, जैसे बोला था, ऐसे बात करता हम वहाँ जैसे फ्री। अरे, 1 किलो की तो बात है यार। अरे, हम खरीद के ले आए थे, ऐसे फ्री ना मिलता है। घरे के भले आ, लेकिन पैसा लगा अब भाई, तेराजू ना, ना सब सामान में तौल दे तोहरे। तेराजू ना लेके चली तो अंदाज के हम दे दे। हाँ, तो अंदाज के तू 13 कहता, हम 12। चला, ले, लेके ना, तोहरे जैसे पगले से तो हम परेशान हो गया, पकड़ा। चल। ले, ले जा, ले, अब कुछ पैसा वैसा ले आ कि नहीं? मोबाइल दे थोड़ा जा। नाही यार, पैसा नगद देब कि हुआ। चला ठीक है, जा लेके आवा। तुरंत देबे के लेके आवा। तुरंत यार लेके आवत है कि हियाँ क्यों जेब में पैसा ले रहा था। जा, जा, ले जा। 2 महीना पहुँचे मार के छोड़ ले, पैसा क्यों लेके चलत? अच्छा, ई बतावा, तू अपने गौना में आहा, तो आज छोड़ी नहीं है मार के? अरे, गौना में बहुत चोर हैं। फिर? वहाँ हुई तो खटोला सो जाई था, आवत जे बस निकाल ले जात। हमका लागत है तू ही चोर है, हमका लागत पैसा वैसा दे उबे के ना। एक काम करा भैया, तू आलू ये रख दे, जाए दे जिन लइया। अरे, हम पैसा लेके आवत ही यार, हम भाग जाब का? घर दुआर हमार ना देखे आ का? तो कौन हम घर दुआर देखे? अरे यार, हम देखे जा, तू ले जा। लेके आवत है। तबे तो देखे यहाँ। और क्या, बगली त घरा है। चला ठीक। वो इतनी देर हो गयो, वहीं, वहीं कि ना आए? अरे यार, हमहू घरे ना देखे, ये पता ना आवंग ना आवंग। का होई बतावा, जब तू घर देखे ना आ रहा, का करे, कहा कि हाँ, ले जा, पैसा हम ले लेबे। तू कहा कि हम काहे बतावत हा? बताइए, अच्छा चूतिया बनवत है, ऐसे बतावत है, ऐसे। कभी ई बताओ, तै बोले कि लइ जा कि हम बोले? हम तो कहत रहे जी लइ जा। तो इनसे कहा लइ जा भाई, अबहीं आवत होइहैं, काहे इतने देरात है? का यहाँ इतनी देर होइ गई बा? ना यहाँ, चला। चल आवा, चले। हमारा पूरा 10-15 किलो आलू बेकार कर दिया। अब इतनी महंग आलू रही ही। 10 रुपया में आलू लाई, बताओ ता, ते महंग रही। कभी ई बताओ, 20 रुपया में खरीदे रहे, 15 रुपया में देत रहे, ओम हम कहे आज को कुछ काम होइ जाए, सब्जी उब्जी के एक मार दई दिन 12 रुपया में, ओकरे बाद चला, अब चला जाए। चला, अब चले जा, जा, लइए ता।